रिश्तेदार। हाँ, नमस्ते, नमस्ते रिश्तेदार। और कुर्सी पे बैठा, हट बे कुर्सी पर से, हट। अरे यार बाबू, खटिया इतना चाकल है, ऊपर बैठिए, कुर्सी पे बैठे जरूरी है? हट, सुन तो, छोट बड़ा कौनो इज्जत नहीं है। हट, पहले बैठ, हट। लावा बैठा। बैठा निहाल। बड़ा दिन बाद आया है। हमके ऐसे घूमत रहे, हमके चली यार, तोरे खें चला चली। अच्छा करे। 3-4 दिन से पानी बरसत रहा है, हमके चली देखे आई, तोरे कहीं जमीन खाली है, कहूँ बूड़े उड़े नहीं। हाँ, खला रहा है, पर बूड़े नहीं। ये का सुनत बे, जा पानी लियाओ। हाँ, हाँ, जात है। ए बच्चा, बच्चा, पानी ना लियाओ, चाय बनवा लियाओ, हमारे सर्दी भैया है, चाय लियाओ, चाय। जा बे, चाय बना लेके आओ, जा। दुधवा धरा है ना? हाँ, हाँ, दुधवा है, जा लियाओ। हाँ, जात है। अरे, हम ही कहत रहे, भैंसी के दूधो चइये बनवाता है ना? हाँ यार, गाय है ही ना बेटे, भैंसी के दूधो चइये बनवाता ही। ए बाबू, ये आओ यार। का काम बताई ना, लगा चलाओ। अरे यार बाबू, तू ही चलावा यार, तोका हम बोलावते, तू हमका हुए बोलावता है, कुछ जरूरी काम है। का ससुरे जरूरी काम पड़ गया है, चाय बना के नटकई दिखाई पड़ा बटे। जा चला जा, कोनो जरूरी काम हुई, जा चला जा। मौक लागत है न, ते चिल्लात बटे। हाँ जा। का बे जरूरी काम का है? चाय बनवे के तो कही देहा, चिनियो एको चूरबा घरे। अबे देख कहूँ होई तनी मनी बनाई ना। तनी क्यों ना हो, कल रहन हम चबाई गए रहे ओका। जा देख मने हुए कल कुर्ता ना पैसा है, जा खरीद लिया जा। हाँ, हाँ, ठीक है, तो सुन का बात कर, हम 5 मिनट में लेके आते चीनी, तब बना के दे चाय। जल्दी लेके आ चाय बनाई क्या? हाँ, जा। 50 रुपया बाबू के जेब से ले नहीं, चल तो 45 रुपया चीनी ले ले, 5 रुपया खाई ले भाई। लाखन के हम गन्ना बेची जाने जिला गौवा, हजारा देबै गोरी, गोरी, गोरी। भैया यार, 1 किलो चीनी कितने में है? 1 किलो चीनी 70 रुपये किलो है। अबे यार, हम परसोइया लई गए 45 रुपये में, तू कहता 70 रुपया में। जब लई गए तब लई गए, आज के डेट में 70 रुपये कही गया है, महंगाई बढ़ी है। अरे यार, तो भले 70 में ये तू तो यार आपस का आदमी हटा, हमका कमे में दे जा। आपस वापस सौदा में आपस का आदमी ना देखी यार हम। तब यार हम 70 रुपये चीनी ना लई जाब यार, 70 रुपये को उनका हम चीनी के चाय पिए का, उनका हम 70 रुपये के दारू पिया देब, सारी खांसी उनका दूर हो जाई। जा जिंदगी भी दरुए पियाया, अगर अब आए चीनी लेना 70 रुपये किलो है। ठीक है, जा देखी। जा। अबे यार, एक बैग चीनी इतनी महंगाई ससुरी की, ऐसे अगर महंगा न रही तो आदमी चाय पिए बंद कर देने। चला तई बाबू से कहब कि यार बाबू चीनी महंगी है, चीनी ना लिया है, घरा जौन तनी बचा रहे चबाए खातिर, वही चलती बनाए दे, कम मीठ रही, दई दे, दई दे पिए अपन। अरे यार रिश्तेदार, चाय हो गया, बीरबल के खिचड़ी 10 घंटा चुरता ही नहीं है। अरे अदरक उदरक डालत ही ना, बढ़िया से बना के, नहीं तो सर्दी सही हो जाए। हाँ, देखित काल डाल के लेट हो जाए, देखी कहाँ बाटे। आउते होई ले चाहिए। हाँ, हाँ, आवे दे। बाबू यार, तनिक हिये आवा यार। लागत है चहिया बन गई है ना, तू इसे बैठा ना, लेके आवत है यहाँ। हाँ, हाँ, जा। अबे चीनी ले चहिया बनाए। का चहिया बनाए? चिनिया हुए जाना था ना, 70 रुपये किलो देता है दुकनिया पे। 70 रुपये किलो? हाँ, 70 रुपये किलो हो गया, यही से हम चिनिया नहीं लेके आए हैं। अरे यार, हमका पता तो एक बोरी गिरवा ले। अब कैसे होई? अब चीनी नहीं लिया है, हुए जीवन तनी सा का होई बनाई दे फिर। अबे गुड़ होई ना यार, जौन भैंसे बच्चा करे, वो वाला गुड़ा होई बना के दे दे। वो गुड़ा तो सब खियाई दिए ना, गुड़ा कहाँ बाटे? वो चीनी यहाँ है तनी से। जौन डिब्बा में तनी चीनी है ना, हम ते पानी डाल खंगार के, ले चहिया बना दे, दे पी ले। हाँ ठीक है, चल उनके ला बैठा, हम बना के लेके आवत है। हाँ ठीक है, जल्दी लेके आ बना के। का बे यार, तालुंडा बार बार बुलाता है, "बाबू, हइया आओ, हइया आओ", चाय नहीं होती, तालुंडा बुलाए पड़ा है हमारे। बस बन गया, चाय ले। ला, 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 चाहिए। ला, चाय आई गई। का यार, चाय कैसे बनवाया, मीठे नहीं है? अरे गुटखा सुटका खाए हैं, यही से ना मीठा आवती है इनका। अबे गुटखा हम खाबे नहीं करी। तब यार तो चाय में चीनी डाले हैं, कम से कम इतनी चीनी डाले हैं। इतनी चीनी डाले हैं, कहाँ चली गई? भगोनों में चिपट गई है का? भगोनों ना लगी है फूफा, बतिया ऐसे रहन चीनी में रही ना, और जौने डिब्बा में चीनी में धरी थी, वही में कुछ लगा रहा, वही खंगार के वही चहिया में डाले है। जब चीनी ना रहे तो दुकान से लिया लेते। अरे कहाँ तहाँ दुकान से लिया लेते, गवा रहे दुकान पे लिया, जौन ससुरी 45 रुपये की चीनी 70 रुपये की होई है। एक आटा हम 5 रुपये की दुकान में चाय पी लेबे। अब दुकान में 5 रुपये की चाय ना मिलत है, 10 रुपये की होई गया है। अरे जाए जितने मिलत हम पी ले बस, तय अरे चुप रहो। छोड़ यार, कक्का खिया 10 पे चाहिए, पियाई दे, जल पियाई दे। हाँ चला, ऐसे गाँव घुमाई दे तो का मतलब, खेत बाड़ी अपन दिखाई दे और चाहिए पी ले ऐसे। हाँ, जा। चल, चल आवा चली। देखा तहा इतना पानी चारों कइर हल्ला हल्ल होइए भर गया है। चार चार दिन लगातार बरसत है। धनवो सब डूब गया है। हाँ, हाँ, अब घाम वाम होई, सूखी हुई। हाँ, जहाँ 4 दिन घाम करे, पूरा अरे वाह, देखा के रोडियो का बिनत बाटे। अरे, उ खाद है। खाद नहीं, हमको कुछ लागत है, वो सुज्जर उज्जर खाद होत है, बतिये तुहू से चला लगे से देखी। चल, चल। कसे यार भैया, कैसे चिनिया छितराई है? हाँ यार, दुकनिया पे गवा रहे, 250 ग्राम चिनिया खरीदे रहे, हथवा छूट गई, छितराई गई। का यार, तुहू तनिक चीनी छितराई गई, उहे बिना तहा थोड़ा एक ससुरी की। अबे चीनी खालते क्या जान, 70.5 रुपये पौवा के, 70 रुपये किलो, बिना बिने का हम जाब ना। का यार, तुहू कहा तक बगैर हम चीनी बिने जाम ना, जौन छितराई गई, छितराई गई, जितनी छितरानी आया तू हम तोका दई देबै। हमका तो चाय बिना चीनी पिया और डिब्बा चीनी वाला खंगार के, ओकरे बाद ये कहता तोका दइ देबे, रोड़ा जमावत हा तू। कस यार, तू कहत रहा चीनिया जिन बिना, अगर हम चला जाए तू बिन लेता ना। अरे नाहीं यार, हम ऐसे कहत है ना बिना यार, रोडी सोडी जाना, गंदगी संदगी रहत, वो चीनी तू बिन के लइ जाबा। तै बिन के जा यार, तै। हाँ, बिन। चला आवा, चली अपने लोग। चल। तोका चाय पियावे। अरे यार भैया, हम तोहरे दुकनिया कइतिया जात रहे यार, तू यहीं मिल गया, तहार दुकनिया खुली है। अरे यार भैया, दुकनिया हम ना रहे थे, हमरे बाबू रहत हैं यार। हाँ, हाँ यार, तोहरे बबुए रहत हैं, चहिया कहत है बनवत हैं। अरे यार भैया, चिनिया महंगा नहीं है, ये बंद करे है चहिया बनवाई। अरे यार भैया, जैसे हम लोग जावे पिया दी ना चहिया। काहे, तू कहूँ विधायक उधायक है का जौन पिया दी है? अरे यार भैया, मान ला कहे वही पियाए नहीं आइन दे। हाँ, जा पिया दी है, पर 50 रुपये कुल्हड़ ली है। अरे यार, ये तो दो कुल्हड़ का 100 रुपया हो जाए, ऐसी अच्छा 70 रुपया के चीनी लिया, अपने लोग 2 महीना पिए बैठ के। हाँ, चल फिर घरे चल, चल। चला, तोका घरे खाना वाना खिया देब, का चाय पियो। ठीक है भैया, तू जा यार, हम लोग जाते हैं अपन। अब तो बाजा बजेगा, डोली उठेगी। का चहिया इनका पियाया? अरे का चहिया पिया, दुकनिया वाला जो ना है, वो चाहे बनवा बंद कर दे, ओकर बेटवा मिला रहा ना, उसे पूछत रहे, कहा है कि हमरे बाबू के इतना महंगा चीनी होइ गया, के चाय बनवा, और 50 रुपये कुल्हड़ देब, कहा है केहू के, तो पी ना, और 5 रुपये पिए वाले चाय आदमी आ हिसाब है। जा चाय हो छोड़ा, सुबेरे से भूखा नहीं तो कुछ खाना ना खाए ले, घूम टहर के आई यहाँ। का कुछ खाना वाना लिया दे दे, 3 दिन से दाल चुकी है, लियावत ना या महंग होई की वजह से। वो नून भात खाता का, नून भात है ना दे दे खाए ले। ए रिश्तेदार, नमक भात ले खाबा? नहीं यार, हम नमक भात ना खाबे। तब का तोका शाही पनीर लिया दे दे खाए खातिर? जब ते हमका चाय नहीं पिया, तो हमका शाही पनीर का खिया बउबे। तो 70 रुपया किलो चीनी है, किसी को चाय पियाई दी? अब इहो तू सोच ला, 65 रुपया के दारू रही, 70 को ये हम बाबू पिए छोड़ देहन ओका। अब तू बताओ तो 70 रुपया के चीनी लिया तोका चाय पियाई दीन जाए। हाँ ठीक है, हम जाते घरे, जब महंगाई कम हो जाई तब आऊ हम। हाँ, हाँ, जा, जब कम हो जाए, आए पियाई दे चाय। हाँ ठीक है, जा। जा। हम बाप बेटवा सारे कंजूस ही यहाँ है।